ई रथा हिलता जाई, रथा डोलता जाई, मैया चली परबत पे। रथा हिलता जाई, रथा डोलता जाई, मैया चली परबत पे। रथा हिलता जाई, रथा डोलता जाई, मोरी मैया चली परबत पे। रथा हिलता जाई, रथा डोलता जाई, मैया चली परबत पे। अरे मैया के मांगे सिंदुरवा सोहै, सिंदुरवा सोहै, सिंदुरवा सोहै। हाँ, मैया के मांगे सिंदुरवा सोहै। बिसैतिन बलाउ रे, बिसैतिन बलाउ, मैया चली परबत पे। रथ हिलत जाई, रथ डोलत जाई, मैया चली परबत पे। रथ हिलत जाई, रथ डोलत जाई, मैया चली परबत पे। रथ हिलत जाई, रथ डोलत जाई, मैया चली परबत पे। अरे मैया के काने कुंडलवा सोहै, कुंडलवा सोहै, कुंडलवा सोहै। मैया के काने कुंडलवा सोहै। अरे सोनरवा बलाउ रे, सोनरवा बलाउ, मैया चली परबत पे। रथ हिलत जाई, रथ डोलत जाई, मैया चली परबत पे। रथ हिलत जाई, रथ डोलत जाई, मैया चली परबत पे। रथ हिलत जाई, रथ डोलत जाई, मैया चली परबत पे। जय हो, जय हो देवी माई की। अरे प्रेम से बोलो। जय माता दी। ए जोर से बोलो। जय माता दी। अरे मोटका बोलो। जय माता दी। ए ललका बोलो। जय माता दी। साढ़ू बोलो। माता दी। अरे यह देखा, हियाँ बैठा है तू बनवारी बेटवा। तोका चारी ओर कब्बे से हमरे सब हेरत हई, तोहार कुछ पता ही नाहीं ना, हियाँ पंडलवा में बैठा है। अरे छेदी काका, माता जी के पंडाल में जगराता करत हई, हमरे सब का हुआँ वैसे थोरो बैठा ही फालतू। इहे एक दुइ दिन बचा बा नवरातम में, आज अष्टमी आ, बिहान नवमी आ, बिहान भंडारे रहे। तेहिम जतना हमसे होई सकत बा, माता जी के वंदना अर्चना करत हई। अरे बनवारी बेटवा, आज हम सुनेन कि माता जी के पंडलवा में खीर ऊर बटे। हाँ, हाँ, खीरिया तो बटबई करे हो छेदी काका। अरे आज हमरे तरफ से खीर के प्रसाद बांटा जाए। आज बनवारी पांड़े की वारी से बम्पर एकदम जोरदार लंगर के व्यवस्था बा। अरे तो चला बनवारी बेटा, खिरिया बांटा जल्दी राजू, मनई इकट्ठा तो भवा है ढेर कुल्ली। रे बुढ़ऊ दादा, अबहीं रुका थोरी, सबर करा। अबहीं जगराता होइ जाए माई के, थोरी भाव भजन कइ लिया बैठ के। हमें लागत तू तो खाली यह प्रसादे गांठे के चक्कर में आवत है पंडाल में, और बस माता जी के तनिको मन से भाव भजन नाहीं करत्या। अरे नाहीं बनवारी बेटवा, यस बात ही नाहीं ना, माता जी के हम भाव भजन करी थी मन मा। अरे बैठा हो छेदी काका, थोड़ी देर तुहूँ माता जी के भजन वजन गाय लिया, अब ओकरे बाद चलत हई फिर लंगर शुरू करवाउब। अच्छा ठीक बा बेटा, बैठ जात हई कहत ह तब। अरे गावा हो जीजा, अकाठी और भजनिया गावा। हाँ, हाँ, साढ़ू गावत हई, गावत हई। अरे मैया का मंदिर सुहाना लगता है, अरे मटकी का तो दिल दीवाना लगता है। हाँ, मैया का मंदिर सुहाना लगता है, मटकी का तो दिल दीवाना लगता है। मैया का मंदिर सुहाना लगता है, हाँ, मैया का मंदिर सुहाना लगता है, हम सबका तो दिल दीवाना लगता है। मैया का मंदिर सुहाना लगता है, हम सबका तो दिल दीवाना लगता है। बड़ी दूर से मैया तेरे हम द्वार आए हैं। बड़ी दूर से मैया तेरे हम द्वार आए हैं। हाँ, बड़ी दूर से मैया तेरे हम द्वार आए हैं। चुनरिया और नरियल आए हैं। अरे मैया का मंदिर सुहाना लगता है, हम सबका तो दिल दीवाना लगता है। मैया का मंदिर सुहाना लगता है, हम सबका तो दिल दीवाना लगता है। ए छेदी काका, ए छेदी काका, कहाँ है हो? अरे छेदी काका। हाँ, का बा बे सुखवा? चला छेदी काका, जल्दी चला, हुआँ खिरिया बाँटे शुरू होइ जाती बा। का? खिरिया बाँटे के शुरू कइ दियत बा? अरे सारे, हम लंगरवा लगावत हई, तो पहिले कौन बाँटे के शुरू कइ दिहिस? चल ले चल, ब्लॉक में चल, देखी तो। अरे लावा हो बनवारी बेटवा, लावा प्रसादवा बाँटे के शुरू करा, लावा खिरिया दिया। अरे बुढ़ऊ, तोका और बड़ा बर्तन नाहीं मिला, यह छोट के भदियली लइके आया हा? अरे बड़का हंडवा लाया होते आपन, वहीं लइ जाते सारे प्रसाद। अरे बेटवा, बड़का हंडवा हमार साफइ नाहीं ना, वही टाँड़ा वाड़ा रखा बा राजू, के धोवइ जाए। यही भदेली हम दइ दिए, तने में काम चल जाए हमार। अरे बुढ़ऊ, भदियली लइके प्रसाद लिए आए हा हियाँ। अरे भदियली भर भर प्रसाद बाँटे लागत तो एक डग में दसो मनई के ना होए। अरे जल्दी करा हो बनवारी भैया, हमरो नंबर लगावा, जल्दी जल्दी बाँटा, का करत हा तू खड़े खड़े? तै सारे सुखवा, ई तसला लइके सारे आए हा तू खीर लिए। हाँ भैया, और का करी, हमरे घरा बर्तनवा एक्कौ ना धोआ रहा, तो हमार मेहररुआ कहिस है तसला लइके चला जाए, हम लइ आवा। अरे सारे तोरे हाहक छाई करे, सराऊ इतना बड़ा बड़ा बर्तन लइके आया सारे प्रसाद लावे। अरे बनवारी बेटवा, हमरे सबका कहत है इतना, तोहरे घर के तो मेहररुआ लइके आए हैं बाल्टी और कराही, देखत ना है पीछवा खड़ी है, अरे मलकिन सढ़वाइन। अरे चुलबुला के माई, सढ़वाइन तोहरे सब कहाँ चली आयु? अरे बादी में आवे के रहा, वहीं गाँव के मनई के बाँटे दिए प्रसादवा। अरे चुलबुला के बापा, बादी बादी में कौनो भरोसा नाहीं ना, खीर उर कब खतम होइ जाए, यही मारे हम तो बाल्टी लइके चली आएन। यही बाल्टी में भर के दइ दिया, लइके चलत हई घरे रख लिया जाए, वहीं खावा जाए अपने सब। हाँ जीजा, पिछली बार ऐसे भा रहा हमरे सबसे मिस्टेक, थोड़ी चूकी गवा गा, हमरे सब खीर पीर जौन रही सब खतम होइ गए। पता नहीं चली कस बनी रही तीत की मीठ। का तोरी मेहरारू का बताई, हमरे घरे खा है तो दूसरे का कहबै करी हम। अरे जल्दी जल्दी खिरिया बटते ना चुलबुला बापा, का खा है के ताकत है टुकुर टुकुर। अला बनवारी बेटवा, लावा जल्दी जल्दी, नाहीं तो खिरिया सेराइ जाए तो मजा सब किरकिरा होइ जाए। बुढ़ऊ, ई जौन हंडा लइके आया है ना, हंडा भर के ना मिले खिरिया, अकिया करछुल मिले बस, प्रसाद प्रसाद की ना मिले। अरे बनवारी बेटवा, ऐसा ना कहा, बड़े मुश्किल से राजू लइके आया ही भदियली, अकेले थोड़ा हम खाब, हमार मलकिनियो खइहैं यही मा, हमरे दुई ठी पतोह हैं, उनहु खइहैं, दुई ठी बेटवा हैं, चार ठी नाती हैं, तीन ठी पनाती हैं, आ सबकी ताईं लइके जाए के बा, त यही मारा भदेली लाए है भैया।